नमस्कार भैया, आप सब मतलब कमेंट मा आवत रहा कि वीडियो काहे बरे ना बनावत अहा। एक भैया, हमरे घरे मा बहुत बड़ी दुर्घटना होइ गई। हमसे छोट हमार भाई रहेन हैं, वो आर्मी में रहेन हैं, वो छुट्टी आए रहेन हैं। 5 तारीख के छुट्टी आएन घरे, 6 तारीख के उनके ससुराल में शादी रही, हुआँ गएन। ओकरे बाद 7 तारीख का शाम 9, 9:30 बजे वो खाना खाए के रोड के किनारे वॉकिंग करत रहेन हैं। पीछे से बाइक वाला बहुत जोर से टक्कर मारिस, सर के बल गिरेन हैं और बहुत गंभीर चोट आइ गे। फिर उनका सब लइके हुआँ वाले मतलब हॉस्पिटल गएन, जिला अस्पताल से रेफर केहेन इलाहाबाद स्वरूप रानी। हुआँ भी वेंटिलेटर के सुविधा ना रही ही, तो हुआँ से फिर प्राइवेट में लइ गएन। जब हमें खबर मिली, हम फिर पहुँचे प्राइवेट में, हालत देखे त बहुत गंभीर रही, मतलब बोलत ओलत ना रहेन हैं। जब से गिरेन तबे से बोलब चालब सब बंद होइ गया रहा। फिर हम आर्मी हॉस्पिटल में लइ गए इलाहाबाद एमएच में। हुआँ जौन आटे इलाज शुरू भा हा, ओकरे बाद इलाज शुरू भा हा, हम 8 बजे मिलिट्री हॉस्पिटल पहुँचे हैं। तकरीबन 2, 2:30 वही बजे भैया सांस रुक गए है, हमार भाई एक्सपायर कर गए। यही सब के नाते हम वीडियो ना डाल पाए, ना बनाए पाए। इतनी बड़ी दुख मतलब पड़ गया हमरे घरे मा कि जेकर कोनो हद ना है। वो आर्मी में रहेन हैं और फिर ओकरे बाद भैया, लेकिन जानता है, बहुत दुख है भैया, जानता है। एकरे पहले भैया प्रताप के छोटा भाई भैया एक्सपायर हुई ने 22 अप्रैल का। तो भैया 10-15 दिन भैया ओमन आप सबका वीडियो नहीं बने पाए। अब भैया जब वीडियो स्टार्ट करे तो चाचा के छोटा भाई जौन इंडियन आर्मी में रहेन भैया, वो ख़त्म हुई हैं। तो भैया यही के मारा वीडियो को बनावे के मन ना कहता भैया, जान ले बहुत दुख है भैया। बने वीडियो, लेकिन थोड़ा कहते ना कि थोड़ा कुछ समय बीत जाए तो बनवा जाए भैया मन। और भैया बहुत दुख है, जानता है। अब कुछ दुख से हम सब बाहर आई भैया, बने है ये। कुछ लोग कमेंट कह रहे हैं, "चाचा चैनल बंद कर देहन का?" भैया ऐसा कुछ ना है ना, चैनल चालू रहे, वीडियो भी डाला जाए, लेकिन आप सब समझ सकत हैं अच्छी तरह से कि घर में बहुत बड़ी मुसीबत आ गया है। और हमार छोट भाई रहेन हैं, एक भाई हमसे, हम तीन भाई यही, एक हमसे बड़ा हाँ, वो आर्मी में सूबेदार हाँ, और एक वो हमसे छोट रहेन, वो आर्मी में हवलदार रहेन हैं। भैया यही सब के नाते मान के चले, दुख यह बात का है, हम सब एक साथ रहत रहे हैं और हमारे भाई भाई के बीच में बहुत अच्छा तालमेल है और कभू तू तू मैं मैं ना भई, एक दूसरे के जैसे छोट बड़ा रहे वैसे सम्मान कीन जात है। लेकिन पता नहीं ईश्वर का का मंजूर रहा है। बहुत कम उम्र, 40 साल उनके उम्र रही भैया, और एक नाते बहुत दुख है। अब आप सब समझ सकत हैं, वीडियो पड़े भैया, लेकिन थोड़ा 4, 6, 10 दिन अबे मान के चलें कि थोड़ा समय भैया, ये जौन वीडियो बनता है का आप सब जौन अटे शेयर कर दिए, ताकि दूसरे को पता लग जाए कि ऐसा दुर्घटना भया है भैया, ताकि उनका पता लग जाए भैया, जानता है। और वो है, जब उनका अंतिम संस्कार हुआ, फिलहाल सब आर्मी वाले, आर्मी गाड़ी आए रही, उनमें से सब आर्मी वाले जवान सलामी उलामी सब पूरा को के सबके वीडियो बनावा है भैया, थोड़ा बाद में ओका डालब हम, आप सब देख लीहें कि सम्मान के साथ उनका अंतिम संस्कार भा। लेकिन दुख तो बहुत है भैया, का कह सकी था, होनी प्रबल होत है, ओका केहू टाल ना सकत, लेकिन भय के बाद फिर कुछ समय त लागिन जात है। प्रताप के छोटा भाई ओकरा दुर्घटना भय उनहु के साथे, तो धीरे धीरे, धीरे धीरे हम सब बाहर आवे के प्रयास कीन कि अब धीरे धीरे हमरे दर्शकन के पास फिर वीडियो पहुँचे। फिर से हम सब जैसे ही शुरुआत कीन, 4-6 दिन भर रहा भैया, फिर ओकरे बाद ऐसी घटना घट गए। तेक मारा दिल बहुत दुखी होइ जात है। भैया, हम सब एकदम टूट गया ही अंदर अंदर, जान ले, कुछ करे के मन ना कहा। जहाँ बैठा रही थे, हम सब बैठे रही थे, मतलब एकदम खत्म हो चुका ही अंदर अंदर। हमरे माता जी यहाँ, उनकर तो बहुत ज़्यादा ऊ होइ गया है। काहे से हमरे घरे में छोट रहेन सबसे, सब उनका बहुत प्यार करत रहेन हैं। डांट देई तबो हट के बगल होइ जात रहेन। ये सब चीज़ से एक एक सीन जब याद आवत ना, मतलब कलेजा फट जात है। रोवा जिन चाचा, का करबे? आहे तो बहुत दुख, का कीन जाए। ठीक है भैया, फिर आप सभी वीडियो शेयर कर दिहें। ज्यादा से ज्यादा शेयर करा ताकि और भैया हरे सब सब दर्शकन का मालूम पड़ जाए। रहन कि वीडियो ना पड़त, चैनल बंद है, तो भैया हाथ जोड़ के विनती है कि सबके लगे शेयर ज्यादा से ज्यादा कराई वीडियो, ठीक है? बहुत जल्दी वीडियो मिला जाए, आप सबके पास भेजा जाए भैया। ठीक है भैया, नमस्कार।